देखो, देखो, मने ओकरे डोनवा के दीदा में डर नाहीं है कि सास हुआ, महतारी हुआ, जात ही अपने नैहरे तो बहरे निकर के तनी भर भेज दी। जाई बोलाए लाई दादी। अरे उ मारे डर के नाई आए होई कि अबई है कहबू कि कुल कपड़ा पहिन के कहाँ बहरवा निकर परियू। हरदम डटते रहत ही कि केउ गाँव गढ़ी के यह कपड़ा मा न देख पावे। अरे तो वह कुल कपड़ा मा एकदम बहरिया एंट्री नाई करे हई, लेकिन तो दुआरी के लग से झाँक तो सकत ही पर्दा हटाई के। जाई दादी कह दी कि पर्दा हटाई के आजी का झाँक लियो। चुप रह रे, का एक दाई आजी एक दाई दादी। कहो बड़को, अरे चलत का कह रहे होती हो, चलो चली। अरे मम्मी, गोड़वा आपके धरी है जब हम धरेन है घरा मा, ओकरे बाद मा आपके पीछे में हम निकल आयन। बाकी तो हम यह नाते नाई कहन कि चलो तू कि अब हम बोला लगती कि हो देखो यह कुल कपड़ा मा, ये जानबूझ के ओका बहरे निकार दिही। अरे दीदी चलो, अकिल बुद्ध हुआ तो ही पर्दा के लग से झकती। अरे भैया त नाई जनते, अरे कुल सोचत ही कि कब जा हाली घर खाली होए। अरे हम ई नाई कहत बाटी कि एकदम बाहर में निकर जाती। अरे वह पर्दा के लगे खड़ी होई के और तनिक भर पर्दा टार के और थोड़े का मुँह निकाल के और झकती वहीं से। अरे तो कहा जाए तो जाई के कही दी कि तनिक भर पर्दा के आड़े से मम्मी का ताक लियो। अरे तू बड़ी होशियार बाटियो, उनसे जबरदस्ती मुहवाइबू हम्मा को हो, वो नाई मुहाथी। ओहे उजागिर का बप्पा, एक चीज कान खोल के सुन लियो, हम जब चली जाब तो तू दुआरे मुहारे बैठा रहे हो, घर दुआर देखे हो, ई नाई कि चला जाओ पतुहन के लगे और बैठ के मीठ मीठ बोलो। तू जरूरत से ज्यादा सोझाओ ना, चला जाबो बैठ के तरकारी काटे लगबो साथे। हे अब आओ तू अपने साथे लिहे चलो, हमहू कही लागी। अरे मम्मी, दुई दिन आपका रहे को बा, ढेर ना परेशान रहा जाए। हाँ हो, तू तो चाहता ही हो कि रही आवे 2 साल। हे आजी, जल्दी ना आयो, रहैलू तो सबसे लड़ैलू हरदम। अरे बपई, एते तो पिल्ला पिल्ला भर के लड़कियों चाहत है ना आवे। अरे बताओ, इहो सोचत बा आजी ना रहे घरे। अरे तू वही लायक है, तू लड़के कहीं नहीं। हे आजी, बाबा पढ़त है टोना? हाँ, पढ़त तो है टोना, उ तो हम जनते बाटी, हमरे फेवर में एको बात नाई रहत। हमरे ही बारे में बरबराला हरदम। ओहे बड़को, तू सुने रहो, जाने रहो, अगर टोला मोहल्ला के गाँव गढ़ी के कोनो मेहरारू आई गई, दही के ज्वरन आने के बहाना, चाहे नुअन, चाहे तनी भर हरदी, किचन के कोनो सामान अगर मांगे आई, तो कह दियो कुल मम्मी धरे उठाई ही, नाई जानी थे कहाँ धरा है। ई नाई कि सास चली गई नैहरे तो मारे सोहला लाई के नीक बने के चक्कर में उठा के दई दियो। और पहली बात, अगर पल्लर के माई आई गई, तो वो हमरे घर में ना ला पाओ चुंगला हा, सारा बात तोहरे लोग से लई ली है। अरे जाओ तू, इतनी बौरही नाई ही कुल की अपने घर का बात दी है केहू का। देखत हो बप्पा, ऐसे सक्कवा करैली अम्मा, मने आज तक आप लोग देखा गे केहू से हम अपने घर का बुराई करी था? नैहरे अगर चली जाई तो हेतने का जो रहे तो हेतना बड़ाई करी था नैहरवो। मने नजनी किया जाई पल्लर के माई से अपने घर का बुराई करे। अरे सक्का का बीमारी होई गा है इनके, सक्का के बीमारियों का दवाई कराओ परी। अरे काहे हो बुढ़ऊ टुढ़ऊ, तू नाई जनती हो? अरे टोला मोहल्ला का मेहरारू सोचेली कि सास वास चनी घुसुकी जाए तो हम तनिक दाव मिले तो हम जाई इनके पतोहियन का भरी कि जोने घर में इनके फुटमत हुए। अरे तो जेकर पतोह समझदार रही है, टोला मोहल्ला के मेहरारून का बूझी नाई जई है कि ये घर फोरे वाला बात करत ही। अरे तो कुछ डराबो करेली हो, डरवा तो कुल बता डारी। हे उजागिर का बप्पा, ऐसन कुछ करो कि तू दुआरी के लगे बैठा रहल करो कुर्सी धरे, कि जोने तुहे कोनो मेहरारू देखे तो वैसे कुल लौट जाइए कि बड़कनू बैठा है, लाओ भाग जाई, का करे जाए घरे के होके। काहे से कि हमरे गौवा का कुल मेहरारू तहार लिहाज करेली, तू अगर दुआरे मोहरे बैठा रहत हो तो ते नाई आवत तब तक। ऐसन करो, तू सबका लिहे चलो, घर में लगा दो ताला। अरे काहे हो सबका लिहे चली, केकर सास पतुआ है हो, घर भरे का उठा ले जात ही अपने नैहरे। भला बे तू तो जौन बात करत बाटियो, ना सिखाई पढ़ाई इनके लोग का पतुआ हुआ है, फूक दिया घर उड़ी जाए। हे बड़कनौ, सुनो, अगर केहू आए वाए, मान लो बुढ़ऊ के टट्टी फराकत लग गए, कहूँ घुसुक गए, और मान लो घर में केहू आए, और केहू जनी गाँव गढ़ी के दरवाजा खटखटाई, तो तू दरवाजा बंद है, अंदर से बोल दियो कि मम्मी गई नैहरे, हम तो पल्ला नाई खोलब, हम्मे कुल नाई पसंद है कि हमार सास घरे ना रहे तो चार ठो मेहरारू बटुआई के बैठाई बोलाई। अरे आप जावा जा, चिंता ना करा जा, ऐसे कहब। अरे चलो दीदी, तू तो इतना सिखाए पढ़ाए डारत ही कि का बताई। हे आजी, चाचा कहत रहे ना आंटी से कि सीडी लइबा और टीवी में लगाइब, निक निक फिल्म देखइहा मम्मी का और आंटी का। देखियो, देखियो भैया फेरन, तोने पर तू कहत हो कि का सिखाए पढ़ाए डारत हियो। देखो, ऐसे हुई हमरे घर मा, अरे जसन मनई है, जसन कुल लागत है। हमरे रहते ना एको कैसेट की टीवी में लगाई के देखा सब इकट्ठा होई के। हे रहे जो तू जाबे ना करो हो, सीडी देखो कैसेट लगाई है जब तू हूँ। अरे मने चलो हमरे रहे भला सीडी आयो कैसेट लागी कहो। अरे मम्मी, कुछ समझी नाई पाए। कानी का भैया के जुआब के बारे मा सीबी होत है, वही का सीडी कैसेट घत होत है, ओकरे कुल के बारे मा बात करत रहे और निमकी जानी नाई पाए। हाँ, लड़के जौन कह दे वह बाती मा आई जाबू तू, ना समझ पाए हुए लड़का ही तो। अरे लड़के झूठ नाई बोलता है। तो रहै दिया जाए, आप जाबे ना करो मम्मी। मनिया ई तहार नैहरिया का जाब काव होई गए कैथोनी का डोला। हम तो सोची थे कि तोहरे अस ना हो रात भर नींदिया ना आवे वहाँ। अरे देखे हो फेरन बाऊ, नाई तो यहाँ के दोनों पतोहियन का डांटे का आदत है, कहूँ तोहरे मेहररुआ हेररुआ ना डपटे लागे। अरे तो का भा बड़ी बहिन हुआ हमार, दीदी डांटी दी है उनके लोग का तो का होई जाई। देखत है भैया, फिर ना ऐसे इनका जबान रहत है। अरे मम्मी, आपका जाए क हो मामा किहाँ तो जावा जा, नाहीं चला जा घर में, हम धरे है आलू उबाले का, चिपिस बनावे करती, अब जरी जुरी जाई, चाहे गली जाई कुल उबली के। हे हाँ हो, हाय रे बपई, कब से गैस खरच होत है, उबली गए होई। कब से धरे रही इतने देर तक आलू उसने खो। हाँ, जात जवाबत हिसाब लइ लेथी गैस। ए बुढ़ऊ, तनी तू बीच में ना टुपको। कब से गैसवा जलत रहा हो, कै घंटा भा अलुइया धरे? अरे उहा अलुइया जैसे चढ़ाएन तैसे आप निकरियो तो उहा गोड़वा धरेन, ओकरे बाद भेजे चली आएन आपका। अरे तो जाओ, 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 तू आलू देखो, हम जाइत बाटी, तू आलू देखो, उ डोनवा टोनवा नाई देखी, मोबाइल ओबाइल देखत हुई कहूँ बैठ के कमरा में। हे आजी, बैठी का हरदम एचडी कार्टून मूवी चैनल देखैली। हाँ तब और का, उहे देख के मनोरंजन ले ली हरदम। अरे तो का भा पतुआ, हुआँ काम धाम एतना करत ही तो तनी भर मन मनसाइन कइ लेथी कुल मोबाइली से। हे जाओ हो जाओ बड़को, जाओ तू आलू देखो, हम जात हई। हाँ, जतो आलू का नाव ना लियती तो अभी तू सिखौते रहि जाती खड़ी होई के। अरे बुढ़ऊ, हम जात बाटी, नाहीं तहार करनी बनाई दीत। अब आज जात हई नैहरे ना, तो सहेली थे जौन जौन कहत, बहुत टुपकत हौ आज तू, जरूरत से ज्यादा बाती बाती में टुपकत हौ। अरे दीदी, चलो तू हमरे समनवा जीजक काव डांटे डारत हियो। अरे भैया, रिटायरमेंट आदमी होई, अब इज्जत नाई होई। हाँ, इज्जत नाई होई, जान परे कि हम तुहा मोहाबे नाई करित। अरे जानी था मोहाथू, तहार आदत है ऐसे बोले का, तू जाओ। अरे भला भा कैसन कहत हो ऐसे जाओ। हो देखो, आजी खुश होइ गई, हंसे लागी। तो जाई मम्मी, हम अलुइया देखी। हाँ, हाँ, जाओ दादा, जाओ, ढेर घड़ी हमरे लगे नाई खड़ी होबू, नाई तो तहार हालत बिगड़ जाई। ऐसन कौनो बात नाई है, अलुइया धरे है तब कही था। जाओ, जाओ, लेकिन अब इस काम ना कियो कि गैस पर कुछ चढ़ा दियो, ओकरे बाद यहाँ रहो घंटा भर, दुनिया भर का गैस खर्च हो जाई। नहीं मम्मी, ऐस नाई करब, होश रही। ना हो गैसवा तौली के जाओ, और आयो तो फिर तौलवा लियो कि कै किलो खर्च करी कुल। जीजो तुहू बड़ा मुरहा हो। जात हई हम, घर दुआर चेतो सब है।